जिज्जी हो, कुछ गौतियो बजौतियो तो तनी सुनो जात है, सावन लागे वाला है। का मने तोहरे गावे नाहीं आवत है, तू नाहीं गाइ सकती हो? कहो जिज्जी, जौन बात करत हो, जिन्हें तना आवत उनके बूढ़ा ने बोलती ना। अच्छा चलो गाय दी थे गाना, सुन लियो सब है। सावन आवत है, मार कजई सब आवत है हमरे गावे का। लाओ गाय दी, सुन लियो जब कहा थी दिया था। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे ना। के झलुआ बंद करा बनवारी, के घर मारी जाबे ना। झलुआ बंद करा रघुराई, के घर मारी जाबे ना। सावन मास घटा अंधियारी, के घर मारी जाबे ना। के झलुआ बंद करो रघुराई, के घर मारी जाबे ना। झुलत झुलत बड़ी बेर भई है, झुलत झुलत बड़ी बेर भई है, चिंतित बैठी दुआरी। मैया जोहत बाट हमारी, के घर मारी जाबे ना। के झलुआ बंद करो रघुराई, के घर मारी जाबे ना। अरे जिज्जी, मजा आए गवा, मजा। हाँ, हाँ, भतार काटियो, मजा आए गवा। यह धान परा है खेते मा बोवे बैठावे बिना, यह झलुआ झूलत हिन सब। ये देख भैया, अम्मा आई गई खेते से। अब का होई दादा, कब्बे नहीं गोहराई गए रही कि चलो बीमा उखाड़ गए है, धनवा बैठावत है, चलो, चलो बैठा लेवा जाए। अरे तू ही लोग गावे बजावे बजाए दियो दादा, अब का होई? का होई का मोटकनो? कुछो ना होई। दादा लइहे खाबे करब, मारा जइहे देखबे करब। और का, बैठो, बैठो, यहाँ झलवा झूलो और घर मारी जाओ और रघुराई करो बैठ के, धान हवा दादा यहाँ बैठावे। अरे अम्मा, हमरे लोग निकरबे करत रहे, नमकन तनी बनाए खाए ली, घुघरी घुरी ले ली, तब चली खेतवा। जाओ करम, हमार करम तो फुटते रहा। जब देखो, जब देखो तभी मोटकी खाही के पीछे लाग रहा थी, खाही के पीछे लाग रहा थी। मने खाए वाली हूँ, घानियो, घानियो कि नाही, बांधियो, बांधियो कि नाही? अब चलबू कि नाही तीनों जनी? अरे अम्मा, चला जात है, चला जात है अम्मा। नाही ना चले को तो बताई दियो, अपने अपने मर्दे से पैसा मंगवाई लियो, मजूरी करवाई ली हम, हैं नहीं तो। जब देखो जब तू बूढ़ा हमरे खाही पीछे पड़ी रहत ही, इतनी सीधी पतुआ है कि अब तुहे का बताई, अब तू कौनो कदर नाही करती है, हैं नहीं तो। हे सीधी, अब चली चलो खेतवा, नहीं अब डंडवा उठाई दी और पूरे मारे लागब हम। अब चलो जीजी, चलो, चलो, हाली हाली, तुहू मार बकवास ना कर, चलो, वहीं गावा बजावा जाई। वाह, देख रे ललकी, वाह, सब निहुराए बैठाए डारत हिन, है ना, तो यही खातिर बूढ़ा बोलत रहिन, तीन जने की हिन नहीं है, मार बोल बोल दिमाग चाट लिहिन है। चलो जीजी, हाली हाली खेतवा पहुँचो तो यही मेरी बैठी पंचायत करो, ना बूढ़ा आई जी हैं पिछवा से। हे जीजी, अब तू गाओ, बूढ़ा नहीं ही, बैठावा जाए मजे से। हाँ, हमें दू जनी पुरवा जाई, पुरवा, टेंशन ना लिहो। अब की सावन मा सावरिया, बेटी मोरे ससुर मा बाटी ना। अब की सावन मा सावरिया, बेटी मोरे ससुर मा बाटी ना। सभवा बैठे उनके बपई जो रोवे, सभवा बैठे उनके बपई जो रोवे। के काला ओढ़नी चुनरिया, बेटी मोरे ससुर मा बाटी ना। के काला चटक चुनरिया, बेटी मोरे ससुर मा बाटी ना। अब की सावन मा सावरिया, बेटी मोरे ससुर मा बाटी ना। अब गावा दखिना, तोहे लोग गावा तनिक एक ठो, हम गाए भैन। हरे रामा जीजी मोरी कैसे मोटानी, हमें परेशानी रे हरी। हरे रामा जीजी मोरी कैसे मोटानी, हमें परेशानी रे हरी। अरे घुंघटाहा भतार काटो, तू हमें कहत हो का? अरे नाही जीजी, तुहे नाही कहते, नहीं तो हम गौनई गाई थे। तू ही तो कहियो गावा, हमरे नाही आवत है, जौन आवत है तौन गायन, लगाए छोड़ाए के।